अरे माई हो, हम आपन दुख दर्द कैसे जाए कही? हमरे ही नहीं समझ में आवत है, बियाहवा में कौन फाइव स्टार से मेकअप मारे रहे, जौन हम कंफ्यूज होइ गए, समझ न पाए। अबहीं तो जौन हाल भय, ओका देख ले तो ओकिलाय मारी। देखे उल्टी होती है, का बताई अब हम केहू से कही तो हमार बेइज्जती खराब हो जाए। अरे निरहुआ। हाँ मौसिया। हाँ। हाँ। आराम तो खूब होए बैठे पर ना। हाँ, आराम तो आइए यार। 6 बजे के सुबेरे के उठा ही। हाँ। ककरहवा पर के साले मेड़ बांध के चला है, तोहार भाई समय भवा उठे के। देखा मौसिया, हाँ। एक बात तोका बताए दे। हाँ। ज्यादा गरमा ना, चाहे मेड़ बंधे, चाहे जी बंधे, हम घर छोड़ के कतौ न जाब। बतावा, मेहरारू हमरे भरोसे आया है, हम आपन मेहरारू रखाई के चली गो, तोहार मेड़ बंधाई, बतावा तो। का तोहरे मेहरारू गाँव वाले सीधा उठाए ले जात हैं का? वहीं के रखावत रहवत भोजन कउबे? लाखों करोड़ों में एक मेहरारू है, ठीक है, अगर हियरे में खड़ी कर दे तो पूरा अंजोरिया एकदम चमके लागत है। अंजोरिया? हाँ, और अगर भीड़ में खड़ी कर दे ना, तो कितना जना तो मर जाइए। उठा ले रे देवा, हम उठा ले रे वाइफ लाइफ जियत है, हमरे डिस्टर्ब जिन करे, जा चाहे मेड़ बंधे तोहार, चाहे जी बंधे। अच्छा, ओकर रखा रहे, भोजन पाई जाबे? भोजन यार, तू हमार दिमाग जी खराब कर। भोजन तू सबे काम करके ले आवा, हम मेहरारू रखाऊ, मेहरारू छोड़ कतौ न जाबो। तू साले ये जिंदगी में मेहरारू रखउबे और कुछ न कर पउबे अपने जीवन में कुछ। ठीक है, अच्छा। बैठा रहा। हाँ, जा। हाँ, ठीक है। बोले ना। मेहरारू छोड़ के चली हुआ, मेड़ रख बांधी इनके, बतावा तहाँ, मैं बतावा लो, नोखे के मेहरारू। अरे, हम सब जान जाइए तो का बताओ बाबू। अरे दादा हो। आयो रे माँ। इतनी काली कलूटी मेहरारू मिली यार। हम कैसी कही, झूठ कितना बोली कि एकदम अंजोरिया की नाई चमकतिया। सारे बतावा, आजकल के लौंडा सारे नक्शा पाता था, हमरे पैदा की नम है कि तू पूरा बनवा। जय राम, जय राम, कल भैया बांध दिया है। अरे दो दो ठोर चश्मी लगाए के चली है, तबो तोहका चिते नहीं परत है, ऐसे बांधे गए रहे है, बांधे नहीं गए रहे, गए रहे है गोरू देखे। अच्छा, गोरू देखे, उ का हाल है? बढ़िया है। अरे बेटौना तोहरे का हाल है? अरे बेटौना के हमरे बढ़िया है, का बेटौना का हाल ही है? बेटौना तू मेड़ बांधा और काम करा, बेटौना तोहार मेहरारू रखावे, कहाँ के इंद्र परी ले आके दे दे है? तू का जानता है इंद्र के परी नहीं न है, जिला जवार में टॉप यह है। नहीं, चला, ठीक है, ठीक है, ठीक है। ये जी, लीजिए चाय। चाय। जैसे तू काली कलूटी वैसे तो चाय पी ले, चली हम करिया हो जाई। तोहका कहिए से इतना नफरत है, तार तो मुझे जवाब बाबू, जवाब बाबू, आवा। ओका हम काट के बलि ना दई दी ना काली माई के, जाना कुछ नहीं की। निरहू हमार नाव नहीं। ना जिंदगी पूरी नाश हो गई सब। कहाँ यार जिंदगी तोहार नाश होत है? तू ना गरीबन की नहीं सजा है ना। तू सुधर जा, बता दे तो तोरे कारण सजा है। गरीबन की तरह, गरीबन की तरह, गरीबन की तरह हम सजा यही ससुर के नाती। चूल्हा में बैठी बाटू, अब करे चाय चाय करे बड़ा के। जैसे मेरे लाया पतवा काली कलूटी, सब तोहरे गुनाह, जान ला, दहेजे के लालच में सब तू करे यार। ये ससुर दहेजे का, तू भाई तो इधर चला दे तोहरे नरबिया में का जान ले। समझी तो का नीक नोहर देखा नहीं सोचे पतोहिया नीक है। अपने लालच में तू सब करे हमार कहाँ कहाँ हम हमारा दिमाग का दिल खराब करे, बताई दे कहीं पे भाग आ रही है, भाग। कटाओ ना भागा। ज्यादा बोलबा भाग। अब महीने तोहरे हम दे दे, जान जा भाग। कहाँ ठंडा छोड़ दिया। कहाँ भाग? भाई, कहाँ साला ई? ई करे मैंने तोका पहले करे ना तो हाथ। तोका, तोका, तोका। ए, ए, ना। क्या खाई? ए, जिन ना तोका हम काट के चढ़ाए देबे। तो ले आए, हाँ, ले आ, तू ही रखा। रहे ही, रहे ही रहे। यहाँ रहे, ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नजर के सामने से हटा दे, कहते हो। ई रहे, यहीं रहे। मारे अगम्मा जिंदगी का ससुर का इनका नाश, जिंदगी नाश कर दिया। हियाँ बैठी हैं। भाग हियाँ, भाग। जैसे मार के आया, हमको देखा था। अरे, काम करके आवत है कि हियाँ तो हम तोहरी की तरह खटिया का कर तू औरत है। हाँ, मार उखाड़ के धई देता है ना। नहीं, तू उखाड़ के भाग। देखा, हमारे नजर सामने दूर जाओ बेटा, मान जाओ। कहा था, मान जाया अब तू। तब सारे खतरा में मेहरारू का ले आए हैं, जान पड़त कि जन्नत का हूर ले आए हैं। जय राम मौसिया। जय राम। कप्पा। जय राम। का जय करी भाई, से जीव जर गया है, एक ही निरहुआ है। निरहुआ एक ही मेहरारू ले आए हैं छटाक भरे के, और उनके बाप पतोह ले आए हैं। जौने बरतिया मार भरे का? हाँ, वो बखाना टहरत है कि मार पतवा जन्नत के हूर है। हाँ। वो कहत है हमार मेहरारू जन्नत के हूर है। कप्पा काका, आजकल के जमाना बहुत खराब हो गया है। ए, हाँ। कि जल्दी इसके कहत नहीं, हमको लागत कुछ दिक्कत है, तब है कहत है। का भैया जी के बियाह हुआ, अपन में को का बखनते रही मार। अब वो अपने मुँहे। अपने मुँहे। पता करी का कहते हैं। एक जल्दी पता कर, हम तो एक बांध ली भाई। बांध के अब हम देखत ही। ठीक है। अब बांध देखी कितनी हो रही है। जी, काट के रख दे, ये मसाला नहीं है। ए, जा मसाला लेके आ रे। मसाला? कैसे जाई पता करी, कैसे पता लागे नहीं, कैसे बात है। बाबूजी, प्रणाम। कहाँ गए भैया? गए मसाला लाओ। नहीं, कुछ बात कर कर, खटियो बहुत यही किया। अब वही मुँह, वही मुँह, जल्दी आवा, नहीं आ जाई हैं। बैठा। कहा तही, जौन निरहुआ के बियाहवा भा बाटे, ओकर मेहररुआ बहुत गोरी है का? पता नहीं, हम तो देखे नहीं है। सुना, एक जुगाड़ करा, तू जल्दी जा उनके हियाँ, और ये पता कैले कि गोरी है, काली है, बस इतना एक चीज पता कैलू बस, ठीक है? ठीक है। हाँ, अब बताओ जरूर हमका, चाहे फोन में बताए दू, ठीक है? ठीक। जात ही। 3 दिन से गैस खत्म भय है, हैया गाड़ू कहत ही बैठ के हमका रखावत है। माटी दियौनु, कहीं भरवाए ले, अगर कमान होते हैं तो 3 तिरिक्का 900 रुपया हो जाता है। का बा दीदी? का बा बहिनी, का बताई? भले है कि नहीं? हाँ बहिनी, भले यही। और बतावा, कैसे चलू? अरे जात रहे तो देखे लकड़ी बटोरती है, वो चली आए। चला ठीक है। और बतावा हाल चाल? चला वाला चलती है नहीं? हाँ बहिनी, चलबे, चलबे। चली धदी हमू लकड़िया। जल्दी बनवा। फिर घासा गुर, घासम घुसम दे शुरू। तोड़ डाला, तोड़ डाला, भाई, तोड़ डाला। भाई, भाई दे भाई। तोहरे ना निजाम है। हाँ, निपुर जाए, फुर्सत पावा तू। फुर्सत तो पाइन जाबे। का करके मारे रे, भाई, उ का करती है? हमार जीव जर जात है। तो तोहका सारे देखे हमार जीव जर जात है। तन चोदा कहाँ? ज्यादा बोलबो की करे, बुढ़ऊ बताओ। कहा था, ये तू दिमाग हमारा खराब करे। चुप्पे जौन करता है, जो बैठा रहा। ये ससुर बुढ़ाई गई बाटी है, बैठी यहाँ है। ज्यादा बोला था बुढ़ऊ, कौनो दिन सरकार ले दे दे, मर जाबे तू। हम हो, तुम्हारा छाती जुड़ा जिया। लगाई फोन। हेलो। हेलो। हाँ कप्पा, बताई गए रहे, देखे एकदम कलुई आ भुंजटिया। ये अटे हमका कहानी बतावत रहेन हैं। अरे, के दिया? हेलो, ये आ गया का? क्यों? अरे, अरे। के नंबर है? खड़ी हो पहले, खड़ी हो। केहू तो नहीं। केहू ना, कैसी आवत लाग? कैसी यार? हाँ, कैसी आवत लाग? हाँ? कहाँ पे केहू ना है ना? एका समझ लू, ई सब बहुत मारा। ये के नंबर बताओ, के गया? केहू ना है। कहाँ बे? अच्छा, रुका, फोन करे रहा मैं मेहरारू लगे। अरे, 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 अरे भाई। अरे फरुआ, फरुआ काट डाउँ तो का भाई? अबे फरुआ कह के उठा, वही तो हमारे फिर गाड़ा फिर भाई यहाँ। सारे फुनवा काहे करे रहे हम मेहरारू लगे? अरे हम नहीं कहे, बुके जो कह रहा हो तो। अच्छा, अब हम पता लगा ली थे। चल, ये भाग पहले, पता लगा, भाग। आवा। ए, आज के बाद तू घर से बाहर जिन निकलू, नहीं काट के बहाई देब। आयो रे माँ। हमरो नाम झलरा है, चल अंदर। ये रगड़ रगड़ खा, ये रगड़त रगड़त एक दिन निकुल जाबे। देख लिया। जय राम। भैया, निरहू भाई, जय राम। जय राम। बैठ, मियाँ हो। अरे बैठा भाई, क्या ई सब उनका पता का हो काका? हाँ भाई। का हाल यह है? सब बढ़िया है। बियाह कइके लाया जो ना है, कुछ पार्टी न देहा। का हो, कब होए? अरे पार्टिया का वार्टिया होए का का? हुआ? अरे होए, काहे ना होए? चुप होए रहा भाई, भाई, बाल्टी ना भाई, बाल्टी ओए। दिमाग ही खराब करे। सुने तो आप पतोहिया बहुत काली है, पूरा गौना मार फैली है, मार करिया बुलाए है पतोहिया। कौन है कहत रहा न मारी जूता कहीं, पतोहिया हमार जन्नत का हूर है। तू का जानता है? जैसे गुलारी का फूल। उन्हें मौसी के बतावत रहे हमको। मौसी के मैं बहुत चूतिया रही। उन्हें कहे कि मार जौन है, इतनी काली बात देख नहीं सकते। भैया देख लिया ना, तो जैसे गुलाब चुअत है। का जानता है हमरे पतवा का? हाँ, जैसे इनका नाक बहत वैसे ओकर चेहरा चमकत है। अब भाई तोरो नाक बहे, दिमाग ना खराब कर। अरे लड़ा जिन जा यार, हम नहीं कहा कहीं, हमरे सुने मारा जो ले चाहिए। अरे काहे को मारा? का सो का? ए, जा आई। अब हम कहिया पनिया तो होता है, वही अरे चुप रहो। पहले मेन बात क्या देखत है? कहत रहे हमार गुलाब, काला गुलाब। अरे काला गुलाब का यार, तू जा अपने घरे जा, भाग यहाँ से। ए, गुलाब के फूल देखे यार। तू देखे यहाँ? देख लिया गुलाब के फूल ना देखे। देखत है, ऐसा लप लप हाँ, यार, पहले ना, ये तावा है, स्कूल है यार, देखत तो है यार। कहे घुंघू हमारे सामने काहे रहो, तावा है, करिया मुंह लेके आओ तो मारो भी। अरे दिन में यार, चल, रह दे। तो का इतना नफरत है, तो मुड़वा डावा अपन मुड़िया जो नफरत पूरा। काहे मुड़वा डाई ना? अच्छा, अच्छा, बैठ, बैठ तो, बैठ, बैठ। बैठ, बैठ तो, हम बतावत है। काकी पिया बाटे अंबर वाली बूटी पीछे परी। अरे, फोन, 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 फोन। तो बैठ, तो बैठ, बैठा तो आ तो कहा मार समझाई। अरे, तोहरे गिर जाए। ज्यादा बीच में कूदे तो। भाई, भाग, भाग, आवाज नहीं भाई के। भाई, सारे घफर घूफ, घफर घूफ लगाए बाटू। पहले एक चीज तो यही बताओ। का तो कहो, का तो बताओ। तो यही बताओ। का सो? का भाई पहाड़ा पढ़ावता है? ई बताओ, ई बताओ। का मौसिया दिमाग से खराब कर रहा। का वाह होता है? तू हिन बताए दे, एक ज्यादा माचिवर बनी है। अरे, हम जब जानते कर, तब बताऊँ पर। हीरा कहाँ मिलत है? हीरा मिलत है पहाड़पुर में। हमारे मास्टर के बटवा है। या, देखा, या। वो जाना थी तबै बतावत है। हीरा कहाँ मिलत है, तोसे पूछत ही। हमका इतना ज्ञान हो, त हम फरुआ ना कही कि हीरा कहाँ मिलत है, भुल्लूर कहाँ मिलत है। कोयला खदान, ज्ञानी बना बा। कोयला खदान नहीं। बस, इहे पतवा के ला दी, खा तू। का भाई, कोयला में? एक हटा दे हमारे यहाँ से। बस, ए! मार ले, मार ले, खूब। तू ज्यादा दिन बोला, बुढ़ऊ। तू ज्यादा दिन बोला। नहीं, तू अरे, हम क्या करता ही? बस, बोला, भैया। का भैया के बस? हम खुदे बैठा उठत है, हम खुदे चला जा, तू जा, सरगई, तू इनो जने जा, जा, जा। जा।